हे, लाओ, वही लंगिया से शुरू करा जाए काटे क, ठीक है? जाने कि नहीं बनवारी बाप, वही लंगिया शुरू करा जाए। रुकते हो बनवारी क अम्मा, तो हम मार धइ के पीले हो, यह लंगिया शुरू करो, वह लंगिया शुरू करो, काटिया का। का हम धइ के शुरू किहन है? तुहीं तो कहत हो कि खेते भरे में हुथरू निकल गया है और गेहुआ भर दाब दिए, ससुइया दाब दिए, तो हम कहेन चलो चला जाए। आज तनी कम जाड़ रहा, कोहरो उहरो कम है, सिताबो कम करी, चलो हाली हाली के चला जाए, नहीं खाए पिए के जून होइ जाई, तो यहीं खेतवा में परा रहा जाई। अरे हमार गुलाब आओ, तनी रुकतियो, ऐसे बम्बई से आयन है, तब से तू हमरे लगे बैठतियो नाही, है नहीं तब अब पंडित बनाए बैठाई दियो। बम्बई से आयन है तो चली यहूँ कमाई, पंडिताई करे बैठाई दियो है। आए तनी हम का करे आयन है बम्बई से, जैसे जनाबा ही नाही करतियो। राती के गोड़ मीजे को लाइत है, वो आए के दुइ ठो लड़कन लेके चली अइबू, अपन पतोहियन के नाती पाती लेके चली अइबू, बैठी रहबू, मनन कुल का लेके, है, तनिका तुसे बतुआहू नाई मिलत है, तनिका तुहू देखियो नाई पउते हम, है, नाई तो भले भे, अब टिकट निकसि आई, बस जाहू होइ जाई। का हो, तुहू हमरी लाज लागत ही, अब तू हमने घर दुआर नाई मिला, अब यही सिवानवा में यहाँ हमसे बैठी हैं, बतुई हैं। चलो, चलो, तनी अड़वा चलो ई, तो बताई। अब का वैसी मुहा किहे हयू, ऐसी मुहा करो, तनी तहार हम मुहा ताकी, दीदार करी, तनी उ का बोला जात है अंग्रेजी मा, आज रोज डे हुए मनाई तोहरे साथे, है नहीं, तनी दीदार करी, तनी रोमांस करी। रहाई देता, हमरे इतना लाज लागत है कि का बताई। काहे रे पगली, हम तहार मनसेधू होई त काहे लजात ही? चल, चल, तनी यही वाली तू तनी भर। ए, जाए देता, ये वाले जगह हुए, तू मार। नाटक न करो, पल्लव, तनी भर हमार मूड बन गवा है तो तू रुका, तनी हर बार देख ली, खेते से वहाँ निकलन तब आई था। उठियो ना। मुआ, मुआ। अच्छा बताओ, तुहा खातिर हम लिपस्टिकिया लेके आए रहन बम्बई से, ती लगउतिउ काहे नहीं? लेके आए रहन कि तू लिपस्टिक लगाए लगाए हमें दिखायू। रहाई देता, हमें लाज लागत है, पतोहिए का सोची है। मुआ। तू आज भी हमें वतरे प्यार करेला जतरा करत रहा? ई कवन बात भय हो? प्यार करी थे तबे तो खेते सिवाने लेके परा है, आज भी जवानी बरकरार है। अरे दाढ़ी मोछ पाकि गए तो का हमें तू बूढ़ावा समझ लियो है? माना अभी हमार वही मेर जवान है। ए बहिनी, बूढ़ा कब्बे नहीं गई ना खेतवा के लंगिया, सिवनवा के लंग देखाबो नहीं करत ही। चलो गोयने वाले खेत में चली, कौन पता वहीं गया हुआ। हाँ, हाँ, चलल चला दीदी, वहीं चला जाए। ना हुए ना, अब की चल चल तू हमरे साथे तू बम्बई। कहाँ बूढ़ा पीजवा बम्बई ले चलवा, जवनिया में लइन नहीं गवा। मुआ। रामो राम दी, तहार चुम्मावा सुन के इतना मजा आवत है कि का बताई। जाही देती ललका, तुहूँ बहुत देखात है, चलो चलित है। अही रे बाप, ई तो बूढ़ा बूढ़ा हुआ रे ललकी, लिहावल्ला है परा है। देखा, देखा जीजी, कहत रहन कुछ खतरिया में हिलत है। अब मने घंटा ले होई गवा, केतना खर उखारत रहे दुइनो परानी मिलके कि उखाड़ नाय पावत रहे। अरे तो यहाँ कुछ दूसर उखारत रहे। कहो बहिनी, रामो राम दे दखिनहा आए, नाय आज पूरा गाँव भर जान जात कि बूढ़ा बूढ़ा खेतवा में पलरा परा रहे। चुपाई मारो जीजी, सुना जाए का रोमांटिस करत है। का बताई बनवारी क अम्मा, अरे वीडियो कॉल के जमाना है, का करी पतोहियन के लगे फोनवा लगाई थे वीडियो कॉल कि तुहँ देख ली भर निगाह, पर का करी पतोहिया फोनवा में चिपकी रहतिन तोरे आरी बगली जैसे मधु के माछी भिन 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 करत हिन। अउ जौन ई मोटकी है, ई त औरो। जाए दा राजा जी, अब तो तू हमरे लगाई है, अब हमें निगाह भर के देख ला। जब तक तहार पेट रखा है तब तक हमें देखा, और रात के हम लिपस्टिकियो लगाई लेबो बम्बई वाली। आग लागई दादा, यानी कि ऐसा जवानी चुल्ल मारे है बपई बुढ़न चाके। अरे काव कहत है, वीडियो कॉलिंग में मोटकी भन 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 करत है, जैसे मध के माछी बगलिया बैठी रहत है। अरे का जनी का लागत है, फनो में से कुछ कइ लेबे है। हैं, नहीं तो अब करी है, दई के फनवा वत्ते चली जावा जाई, फनवा में चुम्मा चाट ली है। मार दादा, बुढ़ंचा के कोनो लिमिटिए नाय है कि हाँ, हम बुढ़ाए गवा है। हाँ, कबर में मुँह अटका है, और ये मारी लेके बोला रहा है, बोला रहा। अपने बेटउवन वलट जाए तो देखा, ये मेहर भतरा होई गए है, मेहर भतरा होई गए है, घर ही मुरान रहा थे। अरे जीजी, देखी ना, आपकी सलोनिया के पापा आए रहे दुबई से तीर, तब अरे तनिका कमरा में चला गए दोपहरिया में, तब बूढ़ा का कही ना, लइके उलरे खातिर आए हो कि खेते में काम करे खातिर आए हो? चलो गेहूं कटाओ। तब कहिए ना बूढ़ा, अब बूढ़ा कहे तो बूढ़ा कही नौ दुआ 36 कह डारी हम। हाँ, नाहीं त लेके उलरी है खेतवा में। हमरे लोग तो चलो कोठरी में उलिरा जात है, खेतवा में लेके बूढ़ा परी हैं सन नाव गंजयस। हाँ, नाहीं तो अब्बे कौनो हगे मुते आ जाए खेतहरिया के, तो इन्हन दुई जने के देख लिए। हमनू मना कहा थे बनवारी बप्पा, ऐसे तुहें देखा करी, ऐसे तुहें चपकी रही। मुआ, मुआ। अरे मोरी बपाई, अरे मोरी अम्मा, अरे बहिनी बुढ़ंचा देखा कैसे चट्ट चट्ट चुम्मा लियत हिन। हे माँ माता जी, अब ई घर दुआर ना रही जाई। चल रे ललकी चल, चल नहीं अब्बे हमार मुड़वा फाटी जाई। इनके दुई जने के जवनपन अब हम न देख पाइब। नाही दीदी, चला जाए इनके लोग के, देखा जाए इनके लोग के आगे आवा जाए। नहीं लड़का, यहाँ से चला, चला यहाँ से घरे दिखा जाई बूढ़ा का, चला।